रतिया काटी। हम रोए रोए रतिया काटी, हम रोए रोए रतिया काटी, तो दिन भर मनई मिला करे, हम उनसे गप लड़ाइत है। हाँ। एक टेम मिले बासी खाना, हाँ। हम एक जून बनाइत है। हाँ। तू तो जोर में चिल्लाते जैसे तहार पड़वा तोरे साथे बलात्कार करत है। एक टेम मिले बासी खाना। अच्छा। हम एक के जून बनाइत है। हाँ। एक मेहरी बिन घर सून मरा। अच्छा। एक मेहरी बिन घर सून मरा। अच्छा। अरे जीवन सारा है माटी, हम रोए रोए। ये क्या हो गया? तू बोलिया जो मेटाडोना। और सुनो हो। सुनाओ हो। एक दिन हम बैठा गउँवा मा। अच्छा, ये गउँवा मा यहाँ? जी, जी। अच्छा जी। एक दिन हम बैठा गउँवा मा, हाँ। छोटका के संग बतियात रहेन। अच्छा। तनी अउती हमरे घर छोटका। हाँ। बस इहै हम उनसे कहत रहेन। का कहत रहे? सुन लिहिन खदेरू कई बप्पा। अच्छा। के? के? सुन लिहिन खदेरू कई बप्पा। हम खेदिन लइके लाठी, हम रोए रोए रतिया काटी। ई का करत हरिया तो का हैया खाई लिया। फुटबॉल खेली थे, फुटबॉल। फुटबॉल खेल के दाढ़ी जराओ, तो का भगवती जी लग गई हैं। पढ़ा लिखा हमहू होई, पढ़ा लिखा हमहू होई, का हो? तो पढ़ी लिखी बीबी पाई। अच्छा। टेप रिकॉर्ड बाजत घर मा, हाँ। हमहू डिस्का लगवाई। डिस्का के डिस। ये क्या है? डिस्का। तू ही बोला, तू तो नहीं बोले। ये डिस्का क्या है? डिस नहीं जानती है? नहीं। अरे यार, चाहे पक्का हो या फूस हो या खपड़ैल हो, महीने में करवाना पड़ता है। फिर? रिचार्ज। अच्छा, अच्छा। डिस नहीं जानती है? नहीं जाने थे। अरे बाप, कब लगवाओ तब जान पाओ। सही सही जबान निकाल रहे हो। हमहू डिस्का लगवाई। हाँ। धन धरती का सब बाँट लिहो। अच्छा। धन धरती का सब बाँट लिहो, हमरो किस्मतिया के बाँटी, हम रोए रोए। हेलो। हेलो। बोलो। तू बोलिया जो महतारी हमार। बताए दो काका हमार। तू बोलिया जो अम्मा हमार। अरे काका बताए दियो। बोलिया जो हमार खाला। बताए दो काका, में पुलिस पकड़ ले जइहैं तो। बोलिया जो हमार मौसी। मोटा मई है नहीं, कहीं अपना नहीं देखती, हमें देखती। और सुनिएगा, शीशी भरी गुलाब की, शीशी भरी गुलाब की, तिरसकिल्ला। किस किल्ला? किल्ला। रसगुल्ला। रसगुल्ला तो हो, किल्ला हम हो। शीशी भरी गुलाब की, तिरसकिल्ला, और हिंदू को राम राम, मुसलमान को जय। का होगा रे? हाँ, का होगा? का होगा? बताओ, ठंडा सड़िया जाओ, जाओ, जाओ। जाओ, बताओ। तू तो जैसे फ्रिजियन गाय, ऐसे पुट्ठो। ए मैडम जी, जब मैं कहूँ तब चिदोरो, पहले चिदोरा थे, हमार मानसूरे नहीं बना, तब पहले चिदोरा रहती। हम भी बहुत खराब, इतना मार मारा। तो वो जिनके मरवाए ना हो। कब्बो मरवाए ना ही होई हम। ये मरवाई ही। बोलो। Hello, hello. आपका नाम? हमारा? जी। हमारा नाम? हाँ, हाँ। तू नहीं जाना था। कब्बो लेबे न किहे तो कौन न जानी? फिर? हमार है नाम जाहिद जहाँ। जाहिद जहाँ। और हमारा सीसी कैमरा। अरे इनका, ये आपकी कौन है? हाँ, हाँ। ये तो छोटी बहन है। आपकी छोटी बहन है, लेकिन देहिया में बहुत गरू है, मैं लगता कमाए हैं। हाँ? तो हमरे में बोलो, हमरे में बोलो, हमरे में बोलो। ए अकिल कटवा का है, ए नवाज के पूत, समूलक दामाद, इतना मारब ना। ए दहिजरी पुतऊ, तोरा पुरखम दाढ़ी। अबे ऊह मार परी, ऊह मार परी कि जिंदगी मरवाए ना होबे रे दहिजरे। चेतरमवा। तब जान लो हमारे फायदा होई। काहे? अपने खेत में गोबर बहाई के जो तू मर कर। अच्छा। हेलो, और क्या नाम, जाहिद जहाँ जी? मैं आपसे कुछ बात करना चाहता हूँ, अगर आप इजाजत दे तो। करिए। तो आपका नाम जाहिद जहाँ है। हाँ जी, लेकिन आपका क्या नाम है? बक, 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 हमार नमो नहीं ले पेबो। हेलो, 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 हेलो। का नौवा है? Hello, hello, hello. आप बोली तू जो लगाए के। का नौवा है? ऐसे हम आपन सीटी बंद करो पहले। चेतराम भैया। बंद रखिएगा, जब मैं कहूँगा तब चालू करेंगे आप। ए भैया। क्या मतलब नहीं कर, टी पी घी साफ। हाँ, बोला तो फिर बोला। वही सीटिया इनके चेतराम भैया के बंद कर दियो पहले। हमार सीटी जब चाही तब, और तू नहीं कर पाएबो। रुको। बताओ। तो आपका नाम? हमारा नाम धुरपुता है। धुरपुता? हाँ। ये कवन ना होए दादा। ए, अब दूसर का नाम कचर देई। आपका नाम धुरपुता उर्फ कचर देई। हाँ, मनरखनी। तीन नाम है। हाँ। यानी जे लिए तीन बाजी लिए। तो आपका नाम तीन नाम है। हाँ। एक मिनट। इधर आओ, सामने आओ, सामने आओ, जल्दी आओ। हाँ जी। सुनो, हमारा और आपका वार्तालाप तो जारी रहेगा। हाँ जी। फिलहाल मैं आपसे रिक्वेस्ट करूंगा कि जिस चीज के लिए आप आई हैं, उस गीत का आनंद दें, उसके बाद में इंशाअल्लाह देखा जाएगा। अच्छा। ए जी, आज हमरे बियाह के दिन याद आइगा। हाँ, हमरा बियाह एक दिन भा रहा दादा। ई ना कहीं बोले तू कुछ गावे बजावे जानत हो कि नहीं, तोहार बियाह के दिन याद आइगा। लेकिन हे दाढ़ी जराऊ, हम पूछ रहे हैं आपसे कि आपने ये नहीं कहा कि आप भी कुछ गाना बजाना जानते हैं कि नहीं? तो वही तो मैं पूछने जा रही थी कि आप कुछ गाना बजाना जानते हैं? का सुनबो? हियाँ, कवन चीज सुनाई बा? काका ना, हम काका तो जानते हैं, हमारे काका। क्या क्या सुनेंगी आप? क्या क्या सुनाओगे? तो सुनाओ तो पहले, गिनाओ हमें। सुनो, हिंदुस्तान के अंदर का कोई गीत ऐसा है नहीं जो मैं नहीं जानता हूँ। अच्छा। अब का सुनेंगी आप? जैसे कि फिल्म, फिलेटा, अव्वाली, कव्वाली, अजल, गजल, उमरी, ठुमरी वगैरह वगैरह। अच्छा, लेकिन ए जी, जी। मैंने तो सुना था कि आप चीन और नेपाल भी गए हुए थे। हाँ, भ्रमण किया हूँ। लेकिन वहाँ पर गए, आप क्या सीख करके आए? वहाँ बहुत कुछ सीख के आया हूँ। तो सुनाइए, बताइए मुझे भी ना। तो आप चीन का गीत सुनना चाहती हैं? हाँ जी। हमने यूट्यूब पे कई बार डाला है, अगर आप कह रही हैं तो फिर डाल देता हूँ। हाँ, फिर भी। डाल दें? डाल दियो। बड़ा अच्छा लगे। सुनो, इधर आओ, एक मिनट। अब हम मान लीजिए चीन पहुंच गए, पहुंच गए ना? अब हम चीन जब पहुंचकर इंडिया में लौटने लगे, तो हमने सोचा कुछ चीन का उपहार इंडिया में लेके जाऊं। हाँ, सही बात। तो आइए, मैं उसी उपहार को सुनाने जा रहा हूँ। कौन सा गीत? कौन सा गीत? सुनिएगा। हेलो, हेलो, सुनो। अरे, तब बजाइए ना, बुड़बक। छन छे, फन छे, छन छे।